अरे राम हो, अरे बपई रे, मर गए सारे का आज, आज सारे के पूरा दिन मर गए। ए पड़वा क माई, एक कप चाय बनाइ के दइ दे अदरक वाली, नहीं तो होइ गे जुकाम बुखार, तो पड़ जा बिस्तरे पे। अरे बाप रे, अदरक खतम होइ गया है, बिना अदरक वाली चाय बनाई। तोहरे चाही में लागे आग, तू कुछ जिन मनवा, अदरक खतम होइ गया है। पूरा दिन बैठ बैठ के अदरक चुकई डावत है। अबे परसों ला रहे एक पाव। देखा ता भैया हालत, हालत होइ गया है हमारा जैसे कचरा उठावे वाले के। हाँ, सारे का आज लगाए दिन रहे गेहूं खेते में पानी, गेहूं फराई होत है। सारे के 5 बीघा बोई थी गेहूं, भरत ही खेत ओके। टूट गया है कमर हमार। हाँ, सारे के पाइप ढोवत ढोवत, उठावत उठावत, मेड़ बांधत बांधत हालत पतली होइ गया है कि देखत ना है, हमार मुँह ने बतावत है। सारे के पूरा दिन काम करे ही आज, आए है तो अदरक खतम है, का करी? लेकिन भाई, अब की तो बोइ देत ही, अगले दाएं हम दइ देब अधिया पे, सार मिले चाहे जिन मिले, मर जाए खोत ही गेहूं के चक्कर में। हालत तो ससरी होइ गई है जैसे नेनुआ चुचुक के होइ गए 2 रुपया आज। पूरा दिन बिना खाए पिए वही खेते मछली मारत रहे। अबे भाई, आधा भाई, यानी 2.5 बीघा, अबे आधा बचा है। आज ससुरी कटी है लाइट 50 दाएं। ससुरी के मशीन के पानी होइ गया है 100 रुपया घंटा, 1 घंटा में 100 रुपया द्या, चाहे उनका एक बाल्टी पानी दे, चाहे आधा बाल्टी पानी दे, लेकिन उनका 1 घंटा में 100 रुपया चाही। हम ऐसे चुकि जाब, का सींचब गेहूं, का बोब धान। अरे तहाय चाय बनत है कि बीरबल के खिचड़ी? इतनी देर में तो हम खाना बनाई जाई, इतनी देर में चाय बनवत है, वह बिना अदरक वाली। भैया जिया हमार होइ गया है भाई एकदम नरक। ससुरी के काव काव करी हम, अबे धान कुटावे का है, गेहूं बोए का है, पियरा सब हमारा चरी जावत है साइड। अब पूरा दिन भाई हुई पियरा खेते में बीचत है, सरसों खेते में, सरसों होइ गया है 200 रुपया किलो, के खाए भाई? यही बिना पहले से बोए बाए रही, नहीं पता लाग अगली दाएं पहुँच गए 400 रुपया किलो। अब तू रहा जा चाय बनवे के, अब तहाय चाय गए हो मूर, हम जात ही दुकानी पी लेब, ठीक है? तोहे चाही में लागे यार, बन जाता है चाय, चाय बनवत है, बनवत तो ही, और कैसे बनाई? अब ऐसी तेज हम ना बने पाऊ, जा पियावा। कुछ करे धरे ना है, बतावत है, काम करे है, खेत भरे है। तो भैया आज हम कुछ ना बोल पाउब, आज हमारा यहाँ दिमाग खराब, प्लस शरीर खराब, आज हालत एकदम होइ गया है पतली, कुछ ना बोल पाउब भाई। अगर वीडियो अच्छा लागा करे लाइक कइला करा भाई, अगर मजा आवा करे तो चैनल सब्सक्राइब कइला करा। सब्सक्राइब करे भैया एक फायदा और है, अरे जैसे हमारी मजेदार वीडियो पड़े वैसे तुरंत तोहका पता चले। एक ऐसी वीडियो पड़ा नहीं, ओके तोहका पता चला नहीं, ई बिना कहीं चैनल सब्सक्राइब कइला। तो भैया मिला जाए कल कौनो नया मजेदार चटकुल्लादार मसालेदार वीडियो के साथ। तब तक के लिए भैया जय हिंद।